कैसे तू पाई जाबू चैन? चैन तो हमरे लगे बा ना। ए दीदी। का कहा मामा? मामा भवन। काहे ना? निकाला चैन, चैन निकाला। हे दीदी, कहाँ जात हऊ? जात ही छोटका बजारे तनी तोरे भैया के लियाई के। अच्छा। हाँ, त हम ई कहत ही खाना वाना तब बनवाई लेई, काहे कि जानत हऊ आज हमका लेट होइ जाए। अरे नाही दीदी, तू आराम से जा, हम जात ही कुल खाना बनाई देब, ठीक? पागल हऊ का, तू अकेले बनाई देबू? हम बाटी ने, हम मिलके बनवाई लेत ही। अरे नाही दीदी, तू जा, हम छोट है, कुल कई लेब ना। अच्छा छोटका, ई कहत ही, तू इतना हमका समझत हू, त हमरो फर्ज बनत है ना। कहत ही जात ही बजारे, बताई दे, अगर तोहू कुछ चाहे लेहे आई। हे दीदी, अबई तक तुहिन कुल देत हऊ, जब हमरे ना रहे, हम तोका कह देबई, तू हमें ले आऊ, लेकिन अबई बा। साड़ी ओड़ी का खौर ले आई, नैहरे जाए वाली है, धान लगे के बाद। अब जानत हू है, आवत रक्षाबंधन, त कहे के सुंदर के पियर के साड़ी ले आई तोहई। हे दीदी, एक साड़िया देहे रहू ना, खूब निक के बाटे, ओकर रखे है, चाहे पैसे जिन खर्चा करा, बाद अब वैसे भी छोटका तू कबहू कहत हू, दीदी हमें ई चाहे, ऊ चाहे, कौनो बात नहीं, तोसे पूछे के जरूरत नहीं, हम ले आउबे तोहका बिदा। अरे नाही दीदी, परेशान जिन हो, लियाऊ बाद में, अबे जरूरत नहीं बे बा, जानू। तो का बनौबू आज खाना में? तो जवन कहा, पनीर बनाई दे का? नाही, पनीर जिन बनवा, आज कढ़ी बनाई दे। अच्छा, कढ़ी चावल बनाई दे। हाँ, ठीक। देवर के पसंद बाटे है, बनाई दे। आजो खुश होइ जइहीं। ठीक। हम तो तोरे भैया के लेके बहरे जाते ही है। ठीक, ठीक। तो हम सबे खाए के अउबे, थोड़ा ही बनाऊ ना। ठीक दीदी, जा। तोहे बिन कुछ लेहे आई? हे दीदी, गोलगप्पा लेहे आऊ। जानत रहे तू उहई कहबू। बतावा, मार्केट में इतना कुल मिलत, लेकिन आऊ तू उहई पानी पूरी पे। अरे। कौनो बात नहीं, लेहे आऊ भाई। अब मामा के चाय पानी दे दू, ख्याल रखू उनका। ठीक, ठीक, ठीक। ठीक बा, जाता ही। आराम से जाओ दीदी। आराम से जाओ। भैया कह दू गाड़ी धीरे से चलाइए। अब जानत हू तार भैया उड़त रहत हैं। हाँ, ठीक। चल, ठीक बा, जा बनाई ले। ठीक, ठीक दीदी, जात ही हम। बतावल, हमार देवरान कितनी अच्छी बा। आजकल के जमाने में इतना समझे वाली देवरान मिले, सही बा। बस भगवान का आशीर्वाद हमरे परिवार पे ऐसे बना रहे। चली। अरे बाप रे बाप, इन्हन में तनी एकता बाटे। जब तक इन्हन एक रही न, हमार दाल न गले। इन्हन में फूट करावे के परे, नहीं त हमार इन्हन सुनबे न करही। हे मामा, आवा चाय पी ला। हाँ, लिया, कब से कहत रहे चाय पिए बिना, जना बनाए दे। कहाँ गई तोर जेठनिया? अरे दीदी गई मार्केट। अरे पागल ओगल है का तैं? का भा? दीदी गइन मार्केट, बड़वार रहिन, उन्हें किचन में रहे चाहे। अबे तू आऊ काली के तब से चल के कुल काम धंधा करत हऊ, बतावा ई कुल निक लागत है का? अरे गइन साड़ी ओड़ी ले। चुप रहा, तू ना जाए सकत रहू साड़ी ले, तोहू तो जाए सकत हू बजारे। ओ जेठान होई के बजारे घूमत है न, तोहे चूल्ही में भिड़काए हैं। एक घोंट चाह बनवे के होत तू निकलत हू, दिन भरे खाना बनवत हू, संझा के खाना बनवत हू, ई कुल ठीक थोड़ी है। ए, छोट के जिंदगी थोड़ी बाटे, चौथी बरही आई हू, चार दिन हम चली जाबू अपने घरे, फिर जेठान बनइही। ऐसे ही करबू ना, तो जिंदगी भर खटइही, और कुछ कइ ना पइबू, और बाद में बोलबू ना, तो इहे शुरुआत में बनवत रहू, अब का दिक्कत होत बा? थोड़ा अपन दिमाग चलाओ। मामा हई समझाई देत हई, सबके बताइत नाय। और हमार बात मनबे ना, बहुत आगे जाबे, सबके कहित नाय। समझत है कि नाय? जो तै कुछ नाश्ता वास्ता बनाओ। ठीक मामा, चल। जितना कही उतना ध्यान दिहू, खूब आगे जाबे। चला आवा उतरा। चला। तनिका बगल हुआ। हाँ। बाहर लग जा, काबू मार दिया निकला। नाही सैया, आवा, तू त हमेशा आर बजा रहत, आवा। चला। आवा। सैया, तू कितना अच्छा है, बतावा, हमें बिदे तू गेट खोलत है। देखो, हथवन दबाए, आराम से। कितना ख्याल रखत है तू हमार। चला। आवा। आई गयो, बैठा, बैठा, बैठा। हाँ, दवैया मार लियाऊ? हाँ मामा, दवैया ले आई है, वो हेरत रहे। हाँ। लगत दूसरे झोलम बा। आऊ का लिहू बजारे से? बस इहे गए शॉपिंग करे, हम दोनों जने खाना खाए बहरे। इहे कुल त किचाहिन हो जात है, जवन ई करे जात हो तू। किचाहिन अब कुछ बताओ, बा का? तोहार देवरान आई के हमें एक घूंट चाय देहेस और का का ना कहीं ना आएस। का भा मामा, कोनो बात है ये का? अरे, करत हो कुल तू, नउआ तो हुई खोजत बाटे, ओकरे बादो बुराई बाटे। कहत हन कि दिन भर खाना बनाऊ, बर्तन माजब, कपड़ा धोउब, बड़कऊ जनी बाहिन खाली टहरवा मरही भतारे के लइ लइ। बजारे घूमत हन, चाट चाउमीन चाटत हन। बताओ मामा, हम कतौ जाए लायक नाई है? अब बतावा, मामा उमन का करई? हमार त फर्ज बाटे कि एक दइया तोहे बताइ देई। तो जवन बात होए छोटका के मने में हमसे बोले चाहे, उ तोहसे काहे कहत हई? का तोहसे बोले? काली तो आइन है, तोहार देवरान हइन, तोहसे छोट हइन, अब हम मुँह चलइहीं तो तू न जाने लगबू। जवन मन में रहा हमसे उगुल दिहिन, अब हम धीरे से तोहे कहत हई, अब जैसन समझा भैया कहा, हमार नाव गाँव ना आवे पावे। हाँ, तो बजारे जाए बिना कहे तो ना गइन, ते में हमार कौन गलती बा, त हम चली गए। घरे में राशन बा, पताई बा, हर एक चीज बाटे, आखिर तोहे दुनू जने करत है ना, खाली वो बनवत खियावत है ना, लेकिन पूरे घरे में नाव बाटे, छोटका खाना बनवत हिन, छोटका कपड़ा धोवत हिन, छोटका बर्तन माजत हिन। त मामा छोटका करत हिन त नाम होइ जात, त का दिक्कत? हमें त कौनो तकलीफ अब ना। तोहरे पिलवा एस लड़किया बाटे, दुई बेला दूध पिया देथिन, छोड़ के चली जात हो, तुहुक ताना मारत हइन, वाय छोड़ दे हइन, अब अपना चली जाही भतारे के लग बजारे। ऐसे बतावा, का? बेटवा काहे हो आए हो जब बजारे ना ले जाए पौतू? गई रहू दू चक्कवे से आगे बैठा के लिया गई हो तू, कहीं भतारे के संगे घूमे जाती। मामा, तू कहत रहा घरे जाए बिदा। अरे का घरे जाई, देखत हऊ तबीयत खराब बाटे, तोहसी दवाई मंगाए है, इनसी कहे है तनी रच के काढ़ा लियाई दई देते, गटई साफ हो जातई। का सुनई तोहरे आगे हमार, एक घोंट चाय चुल्लू भरे के सबेरे दे हइन, उहे जीभ दागे अही, न खाना पीछे हइन, न पानी पूछे हइन, तोहूँ हमसे दिक्कत होत बाटे त कौनो बात गांजा पियत ह मामा, उ महकत आटे, उ कहत हई हम। का तै बोलत है, कहाँ गांजा पिए? बीमार है, इतना अपन शरीर नाय देखत है। तू चला गया, फिर पीपर एक नीचे बैठ के गांजा पी ली है। इहे आदत अच्छा नाय लगता है। टेंशन, इहे जौन तोहसी कह देहिन तोहरे बारे में, बड़ी टेंशन तोके बहुत मानी थे। ई त बा मामा, मानत एक बात हमार सुनू, देवरान सबके देवरानी के नैया नाय रहथिन, अंदर न चक्कू लेहे रहथिन, वही हिसाब से तोहू रहा करा। कहत ही मामा, 8 महीना से तू ही है, 9 महीना में त लड़के होइ जात हन। अरे अब का बताई, हम तो समझता ही नाई है, हम केथा भी नहीं है बाटी। तो उन्हन बाहे थोड़ा देखभाल कई देता है, हम दुई रोटी मिल जात, वो के बा हमें देखे वाला, बताओ। एक मिनट ले, मामा। ले तो। मामा, वो डॉक्टर के फोन आई बा। बतिया ले, बतिया ले। हाँ डॉक्टर, बोला। का कहा, मामा के हाइड्रोसील बा? तो जल्दी से जल्दी ऑपरेशन कर देना। कौनो बात ना डॉक्टर, गड़ियो काट देबा मामा के तबउ चले। कई देंगे आप ऑपरेशन जल्दी से जल्दी। का कहल रे? हाइड्रोसील बा? आज तक हमहू ना जान पाए हमरे हाइड्रोसील बा। उ मामा रिपोर्टिया देख के बताए से। गड़िया जिन कटवावा मार। कढ़ी त बनाए देहे बाटी, बस चावल बनावे के बाटे, जल्दी जल्दी बना ली, दीदी हमार अउते होइहैं। का छोटका, बन गया? का दीदी, आइयो? हाँ, जाई तनी पानी दे दे सैया के, हमहू पी लेई। हे दीदी, हमार सड़िया ले आऊ। हाँ यार, सड़िया ले गई रहे, तोहे बताओ भुलाई गए, तोहका फोटो नहीं भेजे होइत। सड़िया ले दरअसल गई रहे तो दुकानदार का कहन जानता हूँ, कहन मैम अभी नहीं, अभी कलेक्शन नया आने वाला है, त्योहार आ रहा है, अबे ट्रके में बाटे माल, जैसे ही आ जाता टे वैसे लिए ही, तब तोहका बढ़िया एक साड़ी लेके, वो भी अबे ना लिए पाए, पनीर पूरी लिए है, खाई ले। मोटका भैंसियो अपना चौड़रा मार के चली आइन। अरे नया कलेक्शन आएगा तब दिवाएंगे। इनका भी तो नया नया कलेक्शन आवत, खाली बड़ा बड़ा लंबा लंबा फेंकता ही रहे। का चाहे छोटका, का चाहे? हैं? ए, चली हम किचने में मूड़ी डाल के अपन भट्ठा एस मुँह बनाई। बतावल। अच्छा, मामा सहिए कहत रहेन, कौने गलत नाय कहत रहेन। ऐसे मोटका भैंसियो हईन। बतावा, हमें लिया ने कहतन, अब पानी पूरी लिया, इनका पानी पूरी अपन भट्ठा में डाले खाए ले। पानी पूरी लिया है, जीव मार जुड़वावत हन, कहें साड़ी लेके आवत है, कन साड़ी होए, कढ़ी बनाई, चावल वावल ना बनाऊ, होए। मोटका भैंसियो भतार लेके चली गइन, घूम घाम के चली गइन, खुद राइस खाए के आई हुई, पिज्जा खाए के आई हुई। हम्मे आइन, बताते साड़ी लिया है, कन के लिया है साड़ी। अरे मोरे माई रे, ई में हम आपन चैनिया धरे रहे, का भवा? हमार माई इतना मेहनत से बनवाई के दमादे के पहिनाए रही, पूछी कतौ उहे हीरो बने बिना त नाई पहिन के चला गयन, हवाबाजी देखावे बिदा। इनकर भौकाल त अलगई रहत है, दोस्तन में जइहीं सोचिहीं काऊ पहिन देखाई नाई। सैया। का हो? का थई हिम चैन धरे रहे, तू ले रहा? अरे पहले देखा एमन बा कि नाय, बकायदे ढूंढ लो ओके। त नदी गाड़ू तू त नाय पहिन के गा रहा? हम कहाँ पहिन के रहे? सही सही बताया, नहीं त हिम फूक देब तब वहाँ जरूर जाबा तू। अरे फूक देबू? अरे हम पहिन नाय के रहे, फूकबू का तू? त तोहइन बिना पूछे अच्छे पहिन लेत है ना। पहले देख कतौ हरिया वरिया होए, झगड़ा करे भी हमेशा खड़ी रहत ही। अरे ना पहिने है। बेच त नाय दिया कतौ कौनो चक्कर में। अरे हम का करे बेच दी? त तू नाय जानता, सही बतावा, मजाक जिन कर, हमार जीव घबराता। तोर कसम हमें ना पता, तै हेर हेर ओहर देख। नाही भाई, पक्का यकीन बिही में हम रखे रहे। एमन ना रखे होबे, कतौ निकाल के धइ दिए होबे यार, और आधा भुलक्कड़ होइ गया है तैं। रुका पूछी, देवरनिया से पूछी, जा तू हटा। रुका पूछ के आवत ही ना। पूछ के आओ फटाक से। ए छोटकी, हमार एकदम जीव घबरात आटा ये। का बरे? अरे मामा, का तोहका बताई का भवा? मुँह तोड़ दे। कैसे सोने चांदी डब्बा लेके रहता है? ऐसे ही का बताई मामा, ई में एक चैन रखे रहे, हेराई गवा। उनसे पूछे त कहतन, "हम ना जानती।" उहे छोटकी के बुलावत ही। मामा, तू जानत है? अल्ला, अल्ला, इनसे बात कैले। हम तोहर चैन लेके का करब? हम खुदे अपन यह चैन पहिने है इतनी मोट का। एक बात बताई, बुरा जिन मानो, छोटकई लेहे होए पक्का। मामा, अब देख लग केहू और तो घरे में बा नाई, हम हई, तू है, छोटका हईन, हमार पति बा, हम पति से पूछ ले हो तो लेहे नाई हन। पागल हऊ, मियाँ बीबी का चोरी करिहीं? उ पक्का तोहार देवरानिया लेहे बा, माना चाहे जिन माना। अगर कहबू तो हम स्टैम्प पर लिख के दे दिए भाई। मामा देखा, अइसन कौनो बात नाई ने, हम तो ओकरे ऊपर बहुत विश्वास करीत है। अगर ओका चोरी करे के होत है तो इतना पैसा कौड़ी हर चीज लिया के देइत है। ये देख। हमें तो हिसाब कई के देत है उ। तैं हमार बात ना सुनबे, बहावत बाटे, वहीं अपन समझ हट। छोटका, यहाँ आवत है। इतना विश्वास करे का रहे। दीदी? कहत ही छोटका, एमे हमार चैन रहा, तू एमे से ले रहू। नाही दीदी, हम चैन वैन त नाय जानित। देखा छोटका, ऐसे जिन कहा, सही सही बताऊ। यही घरे में हमरे पति को तोहरे अलावा के बा? मामा बुढ़ापा हन, मामा तो चोरइहीं ने, त हमार एमे से चैनिया आखिर के ले लेहेस? त मतलब तहार कहे मतलब तहार चैन हम चोराए हई? चोराए हई, हम ई नाय कहत ही तू चोराए हऊ, हम ई कहत ही जैसे गलती से एमे से लइके कतौ और धई दे होवा या तू रखे होवा तो ऊ बताई दे, जीव घबरात ना। हे दीदी, इतनी बड़ी गलती हम ना करब जानू। आज कई साल से कुल रुपया पैसा गहना गुरिया देत हऊ, रचौ यहर वहर भा। हाँ, तू तो हम मानत ही, तू तो यार लड़ाई पे तुलि गयू। हम प्यार से बात करत ही, हमार ई मतलब है, अगर तू ले होवा तो बतावा, आखिर और के ले? हम अपने पति से पूछे, ओ नाई लेहन, मामा से पूछे, ओ नाई लेहन, सीसीटीवी तो लगइबू तो पता ही चल जाए। अरे तो देख ले तू, सीसीटीवी कैमरा लगा बाटे, हम चोराए हई का? बतावे बैठी हो, ये देखा ज्यादा बोलू जिन, जेठान हो, जेठानी नाई रहू। जब चोराए नाई हो, काहे तोहर गड़िया इतना फाटता? ए, कचर कचर जिन करा नटैया हमरा जानू। आज कई साल से बर्दाश्त करते हैं, हम ही जानते हैं। एक बिया छोड़ दे, पिलवा, चारों ये हट टहर तोहर, "हे चाची, दूध लेब, हे चाची, टॉफी लेब।" झेलत हम ही, अपनो बैठ ले, चार चक्का में चल जाब, उड़े जमाई। जानू? अच्छा, मतलब एक बेटवा के हमरे दूध पियाई देत रहू, त आज उटुक देहू? तू ना बियाबू? काहे ना उटुक तू ना देई? बियाबू कब, हाँ? अरे तो बियाब तो जब बियाब जानू, तो काहे ना उटुक देई? किचन में चूल्ही तक ले, रोटी ले, पानी ले, आज कई साल से हम झेलत हई। का करब? तोहर तो चैन चोराई के। मतलब वही हाल कहा नाई ने, हाथी के दांत खाए के और देखावे कुछ और। हम पूछत रहे, हम करवाई ले, नाही दीदी, रहई दे। और ओकरे बाद अंदर ही अंदर दीदी के गरियावत हो, बुगाड़ जरत होए। अरे तो जब दीदी के न्याय रही तब हमहू इज्जत करत रहे। जौने हिसाब तू होई गे हऊ, हमें चोरी लगावत हऊ, और गऊ चौराहा पे तो कहूँ हम जात है, "दीदी तोका साड़ी लेके आऊ, सड़िया मैं लियाऊ।" सड़िए लियाऊ? तोहे बताए रहे सड़िए काहे ना लिया है ना? उ कहत रहा, "मैम, अभी नया स्टॉक आएगा, ऑन the way है, जब आ जाएगा तब दे दूंगा।" अब हाँ पुरान धुरान लेके चली आई, तब तक कहबू, "ऐसन ऐसन साड़ी हमरे लगे बा।" तोहार सड़िया और तू भट्ठे में कोली में चली जा जानू। अब इतना इज्जत करता है, 1 रुपये की इज्जत न करब जानू। ई कौन बात भे? यहाँ आओ रे, यहाँ आओ, नदी गाड़ा, यहाँ आओ त। बोला ले तू ना। यहाँ आवा। का हो? यहाँ आवा, तू सही सही बताया, हम तू बाजारे गए रहे, साड़ी की दुकाने पे गए रहे कि नहीं गए रहे? साड़ी दुकाने पे गए रहे। का कहा यू? अरे, वो तो कहा पे नया स्टॉक आया, तब साड़ी देबे। देख, सुन ले, हमरे ऊपर नाय भरोसा बा, अपने अरे, कवन भरोसा करी? मियाँ बीवी एक नाय हो सकतू? बतावा। काहे बतावत त है ना, मान ला हम झूठ बोलबे, तोहर जेठाऊ थोड़ी झूठ बोली। अरे, हमार जेठाऊ तन तोहर तो भतार हैं, हाँ? तोहार ज्यादा बा हमार। लाज शरम कुल धोई पी ले जी, जेठाऊ खड़ा भी माई भाई हैं अबे, अबे पिए कहाँ बे, घोर के पीबे। देखा भी झगड़वा फाने है तुमने। कहत हईन हमें साड़ी नाई लेके आऊ, बताओ साड़ी ले गई रहे ना हम। साड़ी में इतना किचकिच होता था। ई चैन हमार हेराइयो, तोहसी पूछे सही है, तू का हम ना जानती, एनसी खाली पूछे भर कि तू जानत हो कि नाय, उहिन चढ़ी बैठत अहिने। काहे न जब चढ़बै? चोरी नाय करे हो, काहे गाड़ फाटत तोहार? काहे न फाटे? जे चोरी कर तू ही गाड़ फाटत है। काहे चोरी करे है? ई काहे इतना गरमात है तैं? काहे न गरमाई? चुप रहा भगवती काटू जानू नाई। एक मिनट पकड़ता। किते जेठाऊ तू जाता। हमरे मनसेधू का कहू तू? का कहू तू हमरे मनसेधू के? एनकर भये नहीं, तू का कहू हमरे मनसेधू के? काहे कह दिहू? का करबू? तोर कहाँ गए उ भटवा? जौन एक चंडा है, ये बरवा कुल झर गया अरे चंडा है, तुम्हार चंडा काम दे जानू, तोहर काम हमार, तोहर भतार हमें काम ना दे। हाँ। रच के छेने भी दे कह दे, मानत रहे। ए मामी, ज्यादा जिन बोल। तई मामी नानी अपने नानी के समझे, हमका नाय कुकुरी। इतना दिन बतावा, एने एहसान नाय मानते, इनका बने बने खिवाए, चपवाए, पानी गरम कर दे, ठंडा दा, हे ही करा, हो कर। आज नेकी के जमाना नाई ने, कैसे चौचियात है ना माई। जब तई एक नान के लड़किया के दूध पियाए के थूक देहे त काउ तई रह गए बताओ? भगवान करे ऐसे जैसे बियात नाई हऊ, दरे दरे छुछुआत हऊ, कबहू बाबा के लगे दूध पिए, मूत पिए जात हऊ, कबहू डॉक्टर के लगे जात हऊ, तब वो बियात नाई हऊ, भगवान करे बजी नहीं रहा ऐसे। का करे तोरे ना बिया छतराई दी आन भरोसे, हाँ? तू तो रात दिन वही गली, वही गली, वही गली टहर चाट से मुड़ चाटत हूँ। चले बिया छतराई दे दूसरे भरोसे। ठीक बा, ठीक बा। हवाई मुँह ते कुछ बुढ़ाई जे, बुढ़ाई जे पता नहीं होए कि ऐसे ही, ऐसे गदौरी मल के रह जाबू, देखत रहू। हे, देखा। हमार चैन लिया दा तू। ना देब रे, कहाँ ले है जोन दई दे चोरतनिया? नाई ले है, रुकम कैमरा में चेक करवावत ही। जा चेक कर, जा, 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 हो, जा। चेक करता। और क्या? कर चैन ले है। भतार भूजो जब देखा तब चढ़ी रही कपारे बेकर का मतलब देवरान है, देवरानी कौनो इज्जत ही नाई ने। आज कई साल से इनकर घर देखत ताकत कुल करत है, लेकिन नाई जब देखा तब चोरी लगाई दी, जब देखा कुछ न कुछ कह दे, जौन चीज मंगाओ ओकर लेके ना आई है, इनकर चैन ले है। हे हो, हाँ। चेक करे मोबाइलिया में अपने सीसीटीवी कैमरा के बा न फुटेजवा तोहरे में। वह देखत है, कुल एरर बतावत आटे एमन। एरर बतावता? तब? चेक करा और जा बैक वैक कइके देखा। अरे कुल देखत है, देखत हऊ, कुल ऐसे दिखावत है। तो करिए हो जात, कुछ दिखौते ही नहीं ने। तब? तो एकर मतलब जे चोराए बा, उ बहुत खतरनाक बा। होइ सकत भाई। कैमरा वैमरा बंद कइके चोरी करे हइन। तो यही चोरी करे होइन सैया, और के कह सकत बतावा? अब होइ सकत हो, हम थोड़ी न जानत है, कैसे कह देई ओके? तू तो नाई ले है ना? हम नाई ले है, तू तो हमरे पर शंका करत रहा तू। अब कमन भरोसा, बेवड़ागिरी करे बिन चोराई ले हुआ। ममवा के जान गांजा वांजा पियत है। नाही तो हूँ गजब है, बुढ़ाई दइया मम्मा थोड़ी, ओनहु देखत है 7-8 महीना सन, कबहूँ ऐसन कौनो बात नाही आई। ममवा बहुत जाता है, एको दाई ओका भया हुआ के अपने नाई कहता है, ओकर तो पच्छ लेत है ना। नदिया गड़ा तोर उहिस बियाह होइ गया होता है, तब किरहवा हमरे नसीबे में होइ गया दे। जब देखत तब ममवा ई एको दाई ओका नाई कहता है, उ चोराई। ममवा के बतिया कहत है इतना उछड़ा काहे उ तोहर मेहर आ, ओका नाई कहता है, एको दाई को चोराए होए। चट्टा नहीं दोस्त, ऐसे उछल जाई तो हैं। हे अंशुक मम्मी, आवा हो, काहे हरदम अंदर वही रहत हू? का करी, बैठी ने अंदर ही, जान थू लवंडा लखत रहत हैं। कहत है ना, आज हमार जेठान ऐसन ऐसन बात हमें बोलिन बहिनी, तो का हम का बताई, इतना कुल ताना मेने ही मारिन आइन कहन, तई बाझिन रहबे, बाझिन है, बाझिन। अच्छा, ई बताओ, हमार लड़किया बच्चा न होए? काहे ना होए, उ तो भगवान देही जना, ए होई का? उहे बतावा, आज ते इतना ताना मेना मार, इतना झगड़ा करिन, कहत हैं तू हमार चैन चोराइ लू। अच्छा, तुहिन बतावा, चैन इनकर हम चोराई करब का? हमार भतार नाई कमात? इतना रुपये भतार हमार कमाई कमाई देखता, इनसे हम बेकार ओढ़ पहिरत हई? नाही, बढ़िया पहिया तोड़त हो। तब बतावा, अउ कहत हन कि तोहरे लड़किया बच्चा ना हो, कितना ताना। आज देखा, कई साल से आए हम इनकर कुल का नाई करे, इनकर लड़किया हग मूत के छेचकारे रहत रहा, पूरा धोआई, साफ कराई, दूध, पानी, खाना, कपड़ा, कुल हमहिन करत है आज कई साल से। अरे का करे तू कर, तू नहुस करवावा करा ना, का करे तुहिन करबू का खाली हो, का करी खाली बहरे बहरे घूमही। ए अंशु मम्मी, अब एक काम इनकर न करब जानू, आज जवन जवन हमें बात का इनका हमारे दिल पे लग गई बाटई। अरे तुम नौटंकी कैले ओकर, कह दे ओकर माँ गोड़ हाथ पिरात, अपने खड़ी खुद ना। अब पटबई न करे बहिनी, इतना झगड़ा हल्ला करी ना, इतना ताना मेरे इनकर चैन हम चोराई के करब का? कहत हन, अरे त हमार चैनिये चोराई ली, इनकर चैनिये हम चोराई के करब का? आजकल जेठानी की होती ना, जानतू ना, गांड धोवाई लेही, ओकर बाद छोड़ देती। आज कई साल से इनकर बतावा हम करत है, खाना ले, पानी ले, दाना ले, दीदी ई खा ले, दीदी ऊ खा ले, दीदी यही जात हो, यही कही कही ले, लेकिन आजकल नेकी के जमाना नाई बहिनी, इतना कुल कही ना, लेकिन आज फट से ताना मार दे, मेरे बड़ी तकलीफ यही बे। हाँ, तो तुहू गाड़ी पीछे लुक लुकात रहा तू, हला ले खाई ले, हला ले पी ले, तो ना दे चाहते अपन लाई कुर्ती न का? अरे तो जेठान रही न, मऊ जेठानी के नाते उनका मानत रहे, हमके हमार जेठान रही न, मऊ मानत जानत रही, लेकिन ऐसे ना जान रहे कि एक ही दिन में ऐसे पलट जाइए, हमें चोरी लगाई दई है। हाँ, तो तोरे ऊपर चोरी के इंजाम लगाई दीन। हाँ, चोरी के इंजाम लगाई दीन और कुल कहीं ना आइन, गरियाई ना आइन, हमारे माई तक चली गई जानू, माई तक। एक काम करा, तू अपन अलगे होई जा। हाँ बहिनी, सही कहत हूँ, हम अपन अलगे होई जा बहिनी, दू रोटी बने के अपन खाए पी के सोब, का करे इनका चली भैंसी, मोटका भैंसी बने बने चपवाई। और कौन अलगे होइए, अपन अकेले बने खाए के सोवा करा। तोहे इतना काम पड़त है, बनवा, खियावा, माजा, धोवा, कुल करत हू, तू ही तो खटत हू। हाँ, वो खाली बैठी रहथिन, घचर घचर खात ही, उनका तो मनसेधुओ वैसे ही बा है। हाँ, आज उनहू कहि देहन जानू, हमरे जेठौतऊ कहि देहन कि अरे तू ही चैनिया लेहे होबू। हमहू खूब नहीं मौका ही दे, भगवती काटू, हम कहाँ तोहार चैनिया लेहे है। बढ़िया कह दू, मनसेधुओ कम करे। हाँ, और ऐसन ऐसन बात हमें बोले, हमरे दिल पे एकदम लगे बा, अब हम ना इनका बनाउब, ना खियाउब, ना हम इनकर हम रहबे न करब। हाँ, अलगे होइ जा, अपन बनवा खियावा, माजा धो कुल कहीं आवा। हाँ, भैंस से बने बने खियाई दे, भैंस आई गई एकदम। अब चले, कैसन कैसन भाषा बोलत हैं ये। हाँ, जाए दे तू बहिनी। हाँ, जाए दे, हम बनाओ खियाओ ना, जाके अपन अलगे बनाओ खाब। अलगे रहबू ना, तो अपन देखू खूब पटक पटक करबो करही। हाँ, हम चलते हैं नीचे, ठीक बाटे? ठीक। नहीं तब ये कहे कि अब केहू बताऊ जिन। हाँ, ठीक बाटे, हम इनकर साथे अब रहब ना बहिनी जानू। हाँ, जा, जा। हाँ, जौन जौन बात बोले है ना आज ना। अरे, तहार किलिचिया गिर गई बहिनी। अरे जा, कौनो बात ना, ले लेत ही। ठीक हो, जा आराम करा। हाँ, जा। अरे रजा, अब इन्हन आपस में लड़ी अहिन, इहे त हम चाहत रहे, इन्हन कब आपस में डोई लड़ी करई और यही मौके का हम फायदा उठाई। अब कागज पत्र जमा कइ देब कि यहाँ घरे केहू वारिस बा नाय, और ई पूरा जमीन जायदाद हड़प के अपने नाम कराई लेबै। अब मजा आवे मामा। अरे बाप रे बाप, ई तो मामा बड़ा चालाक निकरेन। हमरे दीदी में झगड़ा लगवाए के ई तो पूरा हड़पाई चाहत हन। ई दीदी के बात बतावे के परे बहुत जल्दी। ए हो, सुनत हऊ? अई यहाँ बता। का बोलावत है? अई मम्मो के देखत हऊ, कैसे चोरावत आटे? अरे, ये हमार चैनिया चोरायन है? हाँ, कहत रहे ना, गांजा उजा पियत है, ला देख ले। हे दीदी हे, एक बात सुना। अरे यार छोटका, हमें तोहे एक बात बतावे के बाटे। पहले हमार बाती सुनबू? का भा? कहत हई, हम मामा के बतलात के सुने हैं। अरे ममुआ बड़ा बकचोद बना दिए गाड़, ममुआ हे देखा, ममुआ तो हे हमार चैनिया चोराए बा। अरे बाप रे बाप, तबई दीदी तू हमें तबई कहत रहू, बतावा, इतना दिन से हम कुल करत धरत है, तबई हम कहत रहे, हम इनकर बात पूरा सुने हैं, पूरा कहत हैं इनकर हड़प लेब, कुल ले लेब, एन्ने में झगड़ा, हमरे तोहरे बीच में नहीं झगड़ा लगवन मामा। अगर आज कैमरा ना सही होत तो पता कैसे चलते? तब वही ना, अब छोटकी के गलत समझ ले है। छोटका, मैं माफ कइ दे, हम तोहे पता नहीं गुस्से में कितना अनाप शनाप सुनाई दे, आजिन बाजिन कुल कही ना आए, गलती होई गई छोटका, माफ कइ दे। चला दीदी, कौने बात नहीं, हमहू तोहका कुल कहे, तोरे लड़के कहे दूध पियाए, हमहीन हगावत मुतावत कुल, हमहू तो कुल कहे। देखा छोटका, तोहार कहब जायज रहा, अब तोहरे ऊपर हम झूठे चोरी लगावत रहे, त तू गुस्से में कह दिहू, और वैसे भी जितना तू कह दे हऊ हमरे लिए, आज के जमाने में न कौनो भी देवरान उतना जेठानिन भी त करी न। कौनो बात ना है दीदी, इतना और देखा, हमरे तोरे में भवा जवन भी मन मोटाव, हमहू के आराम से तोसी पूछ ले चाहत रहा। और ममुआ बुढ़वा के ऊपर हम शंका ही नहीं करे, हम कहे बुढ़ापा हन, ओ का करे ऐसे कुछ करी ही। हाँ दीदी, कुल ई जगह जमीनी घरे भी दे कुल करे, ये खेल खेले। मामा तनके धीरे धीरे कहू बाहर सुनत भाग जाए के जान। भगही का, जोन का लतवा मार भगाऊ, जोन मामा है की टिके हन तहार। आज जो नहीं कुहनिया, अब देखा कैसे लतियाई थे। तब तो मम्मा कहत बड़ी तेज चलान। बाथरूम में भाग दे ही, पनिया उगत के ना नहीं, हम और छोटकी जाए साफ करी थे। तहार ममवा खेखार के कितना थूक देत हैं बेसिंग ओसिंग में। अरे दीदी, इनका आज कूटा जानू, ये जौन झगड़ा हमरे तोहरे बीच में इतना बढ़िया हमसे राहत रहे। और पता बा, जोने दिन हम मार्केट गए रहे इनका लिया के, हाँ। हम आए मार्केट से, त हमका कहत हन, ई खाना बनवत रही, त कहत अटे, "हम इन कुल अकेले करी, दीदी भतार लेके घूमे," मम्मा हमसे बतावत रहे। अरे दीदी, भगवान कसम, हम तोहार बुराई रच्चो कुछ नाई करे है। उ झूठ पुरैसे बनाए के झगड़ा लगाए, झगड़ा हमरे तोहरे माल गौजी, जानू। अब जाता ही उनका कूचब और तू कुछ ना बोलबा। जे दुनू मिले लपिया के हाँ, मार और अगर तू कुछ बोला, तब हम का करे बोले? हाँ, तो तब जाने रहा, ऐसे, ऐसे, ऐसे हम तो दतवा तोड़ा। देखते ही है ना। चल रे छोटकी, चल, तो एक बार आज बड़की मछली उचवा ले। आओ छोटकी, त आज मम्मा के पूरा हाइड्रोसील का ऑपरेशन जौन नाई भा फोरिन देवा जाए। हाँ, और का? मम्मा, आवा चाय पी ले मामा। हाँ, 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 आइए। जरूर नाती। कहवा चाहिए? ए मम्मा, का? एक ही खुशखबरी बताई? का? तई बताओ छोटकी। हे मामा, चैनिया मिल गई। हाँ, चैनिया मिल गई मामा। चैनिया मिल गई? हाँ, चैनिया मिल गई। कहाँ चैनिया मिल गई तुन्हन के? अरे, कतौ भी मिली, लेकिन मिली। मिल गई। ए चोराए। कैसे मिल जाए चैनिया? ए चोराए रहिन, मिल गए। वो कैसे चोराए लिहिन, हम ना समझ पावत अरे, जैसे चोराए लिहिन, वैसे चोराए लिहिन मामा, यही चोराए लिहिन। देख देख कैसे गँड़िया फाटत मामा का। सोचत हन बा हमरे लगे थी, कहाँ से पाई गई? कैसे चैन पाई गई? हमें भरोसा ना आए, वो तो कैसे चैन पाई गई? काहे इतना टेंशन में है? कहत ही ना, ए चोराए रहीन, हमें लिया के दे दिहिन, और कहत हन कि दीदी ले ले तू। ऐसे कैसे कौनो चोर लिया तोहे चैन दे दे, कहे हम चोराए है? दे दिहिन, कहत हन गलती होइ गई, माफ कर दीदी। मामा, आज ही हमें कुटिहैं। हम मानी ना सकित, चैन कैसे पाई जाबू तू सभी? अरे, कैसे ना पाई जाबे, कहत है यही ले। अरे, कैसे तू पाई जाबू चैन? चैन तो हमरे लगे बा ना। ए दीदी। का कहा मामा? मामा भवन। अरे मामा जी, अरे मामा जी। मारे काहे ना? निकाला चैन, चैन निकाला। मामा है तू? हाँ? मामा है? रह जो, रह जो, रह जो। गड़ियम ना है का? नहीं, बेच दे रे, पैसा बचा बाटे कुछ। झगड़ा लगवाए रहन हमरा दोनों जना बीचे में, और चैन अपना लेके धरे हैं। नदी के चैन मामा बेची ना आया। कैसे मामा? यार आवा तू, हे छोटकी, हमार देख 60-70 हजार चैन बेच के हमें 60 रुपये देता है, जीरो तो कुल गायब कर दे है ने मामा। का की है कुल पैसवा? अरे दीदी, यही सुताऊ तो तेरा काट दिए भाई हम। का बताई हम? नहीं क्या रहा जब जोन पहिने यहाँ का पकड़ रहे। बड़ा है ना, झूल, चला। उजिल ले पतोहिया। काहे ना ले भाई, चला। निकाला, निकाला। मार देब ना, मामा भान न दिख ग्याड़ू। चोरी करे, और कहा कहे कि हे दीदी, कहाँ कुल लिखाई ले भाई, लिखाई ले। भागा। चश्मा हमारे। अरे बाप रे भागा। बाप। चल, वहाँ टोई टाई ले ही आओ। चश्मा रे। कहाँ गई ना?